वही दिना तो मोटका झल्लाई के भागी, कहन बैनवा लइ लियो। अब पनिया धनिया पी लिया त जाओ बूढ़ा लोग, तब बैना सैगर बान्ह देब, लिहे जायो। ओ काहे, काहे हो गुल्ली क माई, काहे मोटकी झल्ला के भागली हो? का नी काहे वो बिसमाधी हैं, कुछ उनका समझ मा नाई आवत है। हाय रे दादा, हमरे तीनों बुढ़ियन से रे बपई गुल्लिया क माई चुगली करती हमार हो। लाओ सुनी पूरी बात, काव कहत ही, आज इनके मांगी क बार नोचब हम। आज यहीं आर होई चाहे पार, बिना न पटके रहब नाई। बोटा यस ये है तो हमहू है। एक कुंतल के भुर्रहा भुर्रहा जूड़ा बान्हे हमें देखे जरैली वै। ओ देखो जान परे या नाई जुड़वा बान्हे रहती, गदही यस। अरे गुल्ली क माई, उहे जौन अपने बहिनिया का बियहवा कराए दिहे ही तोहरे बेटउआ से मोटका। उठाए उठाए जेवर गहना आ जाए तौली नाई देती उनके बहिन का, यही मारा बिसमाधी रहती। बस, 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 बड़कौ बहुत सही बात कह्यो। का करे आ रही हमरे बेटवा लगे बियाह करे, कहूँ हम गोड़ धरे गए रहन? मोटका आई के जबरन देखाई दी हाँ अपन बहिन। ओहो उल्टे हमरे घरे आए रही लइका अपन बहिन, उल्टे हो अपने बहिनिया के लइका हमरे घरे आए रही, हमार गुल्लिया रहा हम रहन। आही रे दादा, अरे तनिक कहनाए मोटकी बताई सो, आपन पतुआ हुआ सग्गै तीनों बुढ़िए घर खोई, तवन मोटकी एक जबाना नाई बताई सब बताओ, लिए चुप्पे से ती अपने बहिनिया का तोहरे घरे उल्टे देखावे लेके चली आ रही आए। हाँ, हाँ, बूढ़ा लोग, अरे आई, कहीं अबहीं घर का मनई नाई जानत है। ऐ लियो अपने गुल्ली से हमरे बहिनिया बियाहवा ता हमारा माई बड़े खर्चा में है, एक बहिन और रही, ऐसा, ऐसा कुल तमाम बात कही। पतरकौ के बियाह यही गाँव में तय करावत ही, हम तो जा भाजी मार दियब। हाय रे बाप, जतो गुल्लिया क माई हमरे पतरकी के बियाह में भाजी मारी, तो गऊ किरकिरिया खा कहित है, हम इनके दोनों बिटियन का बियाह होए ना देब, हमहू भाजी मारब इनके बिटियन के बियाह में। भैंसियस। अरे वो जौन मटका पसरल ही भैंसियो। अरे दिना रतिया तीन बैठउआ खात ही। घबराओ ना बूढ़ा लोग, तोहरो लोग घर का होई का बहुत मुँह देखी करैलू दादा, चलो घरे तब बताई अब। ऐसा पतवाहन का चुगली क्यों करे तो मिठात है तीनों बुढ़ियन के। अब्बा चली का ललकी दखिनहिया से कही थे कि हमार बूढ़ा रही, तोर बूढ़ा रही, दखिनहा क बूढ़ा रही, तीनों जनी चुगली करत रही गुल्ली क माई। अरे गुल्ली क माई, अरे हमरे लोग का पतोहिए बड़े दूर का चली हैं, अरे हमरे लोग से बतिया छिपावे कुल हो। अरे जौन घुघटारी दखिनहिया बा हउ जुल्फहिया ललकी है, जुड़हिया मोटकी। ऐसा नाव धराए ही घुघटारी जुल्फहिया जुड़हिया। अरे सहुरवा हुरवा है गुल्लिया के मेहररुआ के हो, कहो गुल्ली क माई। अरे मोटकी के बहिनिया का पतोह बना के लई यही सहुर हुर बाय। सहुरवा हुरवा कुल है बूढ़ा लोग, लेकिन तो कुछु दिहिन नाई घरा वाले, यही मारा खुन नसियान है। दलिद्दरवे कुछु तो दई दिहे होता। दलिद्दरिन सपना ही जे लेवे के मुँह बाय रहते दलिद्दर होत है। सोना यस बहिन दई दिहन, अब धन चाहियन है। ओहो गुल्ली क माई, कुछु करार करे रही का पहिले में से जौन नाई दे पाए? अरे करार का? अरे बूढ़ा लोग, कहीं मोटका कि बाद में हमार बप्पा धीरे धीरे कुल दई का पटई नहीं है। आवाज तलुक दलिद्दरवा चुपाई मार लिहिस बियहवा करे के बाद हो। अरे मोटकी का बियहवा भय रहा तो पलंगा लइके आए रही। अब तवन ओकरे बाप से कहन कि हमरे निरहुआ का मोटरसाइकिल दइ दियो, तवन कहिन कि मनिया बताओ सेठ महाजन मोटरसाइकिल दिया था, हमरे साइकिल का औकात है। बहिनी निरहुआ साइकिल पाए। नाई कहूँ तब हमार दादा तुहें दइ देता हेलीकॉप्टर बूढ़ा। लड़िका लायक हइये नाई है पुतर सुपटी हउ पातर डेहरी का नाजक खाऊ खात मोटात हइये नाई है। साइकिलियो लायक नाई रही। मोटरसाइकिल चलाए पउते देहिन जांगर नाई है उनके। अरे हमरे गुल्लिया बूड़ी गए। हाँ, गुल्लिया तोहरे बूड़ी गए। कुकुर कौआ नाई पूछत रहा, कराए दिहन बियाह इनका गुल्लिया बूड़ी गए। यह मना कहा तो पटक के लिरिया निकार ली। बुआ टायर से बैठी ही मानथिन घर जूड़ा बांधे। अरे वह जुड़ा हा, अरे कहियो मिले तो उनसे ना हम पटकी के पटका कइली हन तो असिल गुल्ली के माई हमार नाव नाई। हमरे बेटवा के बियाह है अपने बहिन से करा के हम्मा फंसाए दी। ओकरे बाद एहर देखाए नाई पड़ती। अरे वही दिना खेतवा करिया अपने गएन हम्मा देखी छटक के बोझ लिहे भागी। तो देख लेती हैं तो कटनी कटाक भागत ही बूढ़ा लोग। और तोहरे लोग का हम कई दिन से हेरत रहन कि कहियो आओ दुलहिन देखे नाई, कहूँ यहर वहर मिल जा तो हम अपने दिल का बात बतुआई के कुपुथ मिटाई ली। अरे गुल्ली का अम्मा का करबू अब, खंतिया रहा तो अब के टारे रहाई दियो, चुपाई मारे रहो, कुछ ना कहो। अगर सुथरे करत खाती हुआ पतुआ रानी तो अपन चुपाई मारे रहो और का करबू। करे खाए वाली बात बूढ़ा लोग अलग कहे, लेवे देवे वाली बात बूढ़ा लोग अलग कहे। घबराओ ना गदहियो ना दहेज में फंसाएन तुहें। तो असिल खिलैया के बड़की बहिन नाई हम। आओ चलो बूढ़ा लोग, अरे चलो देखि आओ घरा मा। चाह साह पी लियो हथवक। अरे चहिया सहिया तो नीक बनौते ही, हमा नाई कमी है। अरे हाँ, अब कहूँ कोइली घत फुहर तोरो आए होई। आ फुहरिये सही, कम से कम लाए वाए होती, समाज मा नाव होत। कइ लिहो बुजरो अपने छोटके बेटवा के बियाह फुहरी से कौनो, ना कौनो फुहरी से कराए ना घानिउ तो हमार असिल मोटका नाव नाई, घबराओ ना तू। ए, अब जो मोटका कहूँ बियाहे क नाव लीहा हमरे छोटके ओटके लड़िकवा को लगाई कहूँ, तो अब से इनके हम झांसा में नाई परब। अच्छा चलो ये गुल्ली क माई, चलो, चलो दुल्हनिया देखाई दियो। अरे हाँ चली, अब दुल्हन देखे का बाद दुआरा मुहारा देखी, अब बाहर खाना पानी बनाओ, जौन होइ जाए, कुल मिली चली जइहैं घर मा। चलो, चलो दादा, देख लो, निहाल होइ जा, सुंदरी तो हइये हई, वहमा नाई कमी है, खाली लिहिस दिहिस नाई बपवा दलिद्दरवा। लाओ दादा, हम भाग जाए, नाई देख लीहैं, बिना पटक के लीद निकारे का हम नाई रहब। चलो मोटका घाई गऊ बियाह कराई के।